मेरे काले लंबे बाल राजा छूने नहीं दूंगी। मेरे काले लंबे बाल राजा छूने नहीं दूंगी। पानी पे पानी दूंगी, पर पीने नहीं दूंगी। पानी पे पानी दूंगी, पर पीने नहीं दूंगी। बोतल की दूंगी मार, राजा छूने नहीं दूंगी। मेरे काले लंबे बाल राजा छूने नहीं दूंगी। तुसे काव कही बड़की जिज्जी, अतना गरमसत है साइत कि घर में रहो तो जान पड़त है कि जीव निकर जाए। यही बगियो में चली आओ तो जीव मा जीव होत है तनी भर। सही कहू बहिनी, इतना गरमसत है, इतना गरमसत है कि बयरियो जौन चलत है, वह जैसे लू क लागत है। अच्छा खासा मनई बीमार होइ जाए, मुँह पेटो चालू होइ जाए। चलो सब एक काम कीन जाए, यही खटिया उटिया डाई के बैठा जाए। कैसे घर के काम सब होइन गवा है, सइत मांज के तब आवा गए है, तो का करा जाए, यहीं बैठ के बितावा जाए दिन और का। अरे बड़की जिज्जी, हम नोन और हंसिया लेके आए हई, चलो चटकीला में के अमवा तूर लावा जाए, तब यहीं बैठ के खावा जाए। तो कलुआ से कह दी जाए खटिया ले आवे। अरे बहिनी, वही दिना याद है, देखू राजे है कटहरा चोराए गए रहा, किस नौटंकी के नाच किहा रही हो, तलवार वलवार लेके पहुँच गए रही। लेकिन जिज्जी, जितना मीठ ओकरे पेड़वा क अमवा है, उतना मीठ तो पूरे जवरिया में केहू के आम नाई है। अरे जिज्जी, वो जान न पइहैं, ओकर पतोहिया एसी पाई ही, वो एसिया में ठंडात होइहैं कि हमरे तोहरे निहाई बगिया में ठंडइहैं। जब अतना तू सब कहत हू बहिनी, तो चलो चल के तूर लावा जाए और यही बगियो में लाई के खावा जाए। लेकिन जब अबकी देखिन वह, तो यह जाने रहो कि तोहरन सबके मूड़े पहिया छोड़ देबे हम। हाँ, हाँ, ठीक है जिज्जी, चलो। चलो तोहरे सब हमरे पीछे पीछे, हम राह बताइत है तोहरे सबका कि जहाँ से केउ ना देखत हो, वहीं से ले चलब तोहरे सबका। अरे ये हमार दयू, एकरे पेड़वा में अतना आम लदा है। अरे दादा, डढ़िया डढ़िया पहिया लदा है बहिनी, और मुड़वा धरा है, चढ़े जरूरतो नाई है, यही ऐसे हथवा लपकाओ तो तूर लियो। यही तो कहत रहन जिज्जी कि चलो चटकीला के पेड़वा में से तूर लावा जाए। चलो चटकीला के अमवा चोराई लिया जाए। चलो चटकीला के अमवा चोराई लिया जाए। अरे तूर तूर आम रस बनाए लिया जाए। अरे तूर तूर आम रस बनाए लिया जाए। चलो चटकीला के अमवा चोराई लिया जाए। भतरा काटी के अमवा चोराई लिया जाए। उ कुकुरिया के अमवा चोराई लिया जाए। अरे बड़की जिज्जी, खड़ी होइके ताको ना, बजरंग बली का नाव लेके चढ़ जाओ पेड़वा पहिया। अरे, अबकी बड़की जिज्जी न चढ़िहैं, अबकी झिनका चढ़िहैं, पातर छीतर ही सर्र से चढ़ जइहैं। काव मुँह बावत हियो? बड़की जिज्जी सही तो कहत हिन, सर्र से चढ़ जाओ सपवन के निहाइत। ठीक है बहिनी, जब तोहार सबका यह मन है कि हमहिन चढ़ जाई, तो हमहिन चढ़ जाइत है और का। हाँ झिनका, हाँ झिनका, वह पकलका तूर तूर का गिराओ। अरे हम तो कहित है कि वह डढ़िया पकड़ के हिलाओ, अब्बा भर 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 गिरे बोरा भर आम। हाँ हो भतार काटो, यह डढ़िया हिलाई, योने हमहू अमवा क सथवा फाट परी। ये भतार काटिन फिर पहुँच गइन, वही दिना आए दिन कटहर चुरावे, तो इतना देर तक बाता कहानी भय है, आज इन्हें भतार काटिन कहे छोड़ब ना हम। अरे ये भतार काटिनियो, का करती हमरे अमवा पेड़वा तरा तू सब है? अरे ये हमार राम, ई तो चटकीलवा भतार काटी का आवाज लागत है, लागत है आइ गए उ। अरे दीदी, अब काव कीन जाए, उ तो भतार काटी आइ गए चटकीलवा। अरे भतार काटिन, तू सब जिए न देबो हम्मे, तू सब कुल अलंग पहुँची रहत हो, चाहे आमे के पेड़ हुए, चाहे कटहरे के पेड़ हुए, सब तूरे पहुँची रहत हो। लागत है कि तोहरे सबके जाति हम जिए के ना पइबे, कहूँ बूड़ धस के मरि जाई। उ तो गनीमत है कि हम जहर के पेड़ नाहीं लगाए हैं, नहीं तो तू सब तूर तूर के वह खाए के मरि जाती हो और पुलिस थाना हम्मे जाए के परत। अरे नाई चटकीला, हम सब आम तूरे नाई आवा गए हैं, उसे टहरे घूमे आए रहन। का सबकी दुइये जनी आयु, झिनका ना आई तो सबके सथवा? चलो नीक भय, लागत है भतार काटी हम्मे नाई देखिस। हे भैया बहिनी लोग, तब की दइया झिनका हम्मे फंसाए रहन, अब की हम इन्हें फंसाए दीत है। अरे ए झिनकी, तू ऊपरा लुकान बैठी रहिउ, लागत है तुहें चटकिलवा नाई देखिस। जा हमार बड़की जिज्जी, ले लिहू तू बदला हमसे, तब की तुहें हम फंसाए रहन, तो तू अब की हम्मे फंसाए दिहू। वाह देखो, बड़की माई क हमरे, हम तो जानत रहन कि ये अब की नाई आई हिन, ये तो ऊपरा चढ़ी बैठी हैं, इनका ही देखो। तू निचवा उतरो हमार माई, तब बताई तहार, उतर भतार काटी, उतर। कहो भतार काटो, तहार दादा माई तुहें यह सिखाए पढ़ाए पठाए रहे कि जाए दूसरे पेड़े में से कटहर चोरायो, आम चोरायो? हे बूढ़ा टूढ़ा, देखो हमरे बाप महतारी तक तो चढ़ो ना, नहीं तो तहार झोटवा नोच के तोहरे हाथे में धई दियब। देखो, बाप चलावे रिक्शा और बिटिया मारे नक्शा। अरे बेईमानो क बेटी, आइन है यही हमरे महिया आम चोरावे और ऊपर से हमार झोटा नोचिहैं। रुकी रहा घुंघटहियो, अब्बे तुहें उठाए पटके दीत है, कोहड़े छितराई जाबो आज तू। अरे रहा दे चटकीला चाची, छोड़ दियो, छोड़ दियो, जाए दो चाची, ई तो बउरही है, एकरे बोले के सहूर नाई है, का जानी का बोले डारत थी। अब हम सब तोहरे इधर ना आइबे, कुछ चोरावे ओरावे ना आइबे चाची, आज जाए दियो हमें सबका। रहा दे चाची, माफ कर दियो, अब हमसे तोरे बगिया में कब्बो ना आवा जाए, गलती होइ गई हमसे सबसे चाची। तोरे बगिया में के कहा है, तोरे बगिया के आरी बगली हम सब ना देखाए परबे, आज जाए दियो चाची। अच्छा, तू सब ऐसे डोल जाओ, हमरे आँखी के सामने से डोलिन जाओ तू सब है, और फिर देखाए ना परो, नहीं तो अगर फिर देखाए परो हमरे बगिया महिया, तो फिर तू सब जानो और तोहार सबके काम जाने।